कोयर नावा, पानी नावा, कुल करत डढ़िया यहाँ करत करत जिंदगी नास हो जात हवा। तब बरधा ऐसे बैठल हइन घरे में से, गर्दा लगत है, सबके गोबर हिला लगत है। हमही ढेर खात बाई, हमही ढेर करत बाई। हाँ? डढ़िया में सबकरे घरे देवरान है ना, देवरान है कि पहलवान है, खाली जवाइन से भुसुर भुसुर, भुसुर भुसुर, भुसुर भुसुर। घरे में करे कह दा त बहुत निक लगी। अब वहीं कहते, "ओए गोबरा उठावा," सबसे पहले तो उ जन पतिलकी है, एके जे कवन गारी हमने छिन के लाज लगा के सवतिया के, एके तो कौनो काम कहा ना सुनबा ना करी, बाहर खाल भोसड़ी। बोलैबे करी का? ए प्रीति। का दीदी? तनी हाँ बहिनी। का भल, कैसन चिल्लात हो इतना तेज? तनी ये गोबरा भर दे तू इतना। अरे बाप रे बाप। हे दीदी, तू जाने लो कबो गोबर भरे है? काहे? ना, ना भरे, हम तो खाना बना दे, मैं जौन कबो कर देवे के गोबर नाहीं। ते पे जब खालू रोटिया तो ना थूकतू, ना मर जातू तू। तो वो चूल्हे में बराला ना, खानवा में ना जाला। तो ई तोहरा में उठाइबू, तोरे मुँहवा में चल जाई। मतलब हम लौड़ी कमारिन हई, हम नौकरानी दासी हई। अच्छा, हाँ? दीदी। हम उठाई, हम पाथी, हम कुल एकर करी। अरे बाप रे। हाँ? ढेर मत घिन्ना। नाहीं है दीदी। ढेर मत घिन्ना, हमार माथा बहुत खराब है। उठावा गोबरा, तू उठेबू गोबरा। ना। उठावा। बड़की उठावा। दीदी से उठवा ला। उठावा तू, उनके हमारे बोला तू ना, तू उठावा गोबर। उठावा, वैसे तो हम उठावत रहे ना, अब ना उठाई। उठावा गोबर। यही गोबर हिल्ला मरे के जनम करम भयल है। हाँ, खांग जामर, हमरे छुए तू कट जाबू। उठावा गोबर। ना दीदी। उठावा हो। जल्दी बर्तन मांज। उठावा हो गोबरा। ना दीदी। उठावा हो। ना दीदी। अरे राम रे। उठाइबू क्यों? खिया हुआ दी गोबरा के। ना, हम गोबर ना उठा। उठा ला। दूसरा काम करवा दो। उठा ला गोबरा। उठा ला तो हाथ उठ जाई हमार। उठा ला, हाँ, उठा ला, अरे माँ बहनी, उठा ला। अरे माँ रानी, अरे माँ सोना, उठा ला। उठाओ तो आदत पड़ गई भैया, उठा ला, उठाओ धीरे धीरे। उठा। अरे माँ भैया रे, उठा ला। अरे माँ बच्ची। खाए के ना कहते तो उठावा कहा थे छिनरी। अरे राम, अरे राम। तुमसे ना उठी दीदी। ए बहिनी रे। का? ई तो हाथवा देखी। गोबर उठा। उठा गोबर। उठा गोबर। उठा पोता जिन, उठा भोसड़ी, उठा गोबर, उठा, उठा रोजिन। हाँ? खाबू गट्ट, गट्ट खाबू, गैस भर तो जिंदगी भर लियाई भा। उठाओ। अब उठा ले रे। अब उठा ले बहिनी गोबरा, उठा ले बहिनी छिनरा, उठा ले गोबरा। अंजना गोबरा उठा ले। उठा ले बहिनी छिनरा गोबरा। उठा ला, उठा ला रे मर्रानी। अब त लगी गेला, उठा ला, उठा ला, उठा ला भैया, धीरे धीरे उठावा, उठा, तनी तनी, हाँ। कि ओदे माई तो हो जालू। भाग भोसड़ी, भाग। भाग से। ए रेनुआ। का दीदी? छोहालू तो ऐसन सब दिन दीदी के ना, जैसन छोहाए के ना चाही। का भल? त कहाँ जनम लेहले है? हाँ? धरती पे। हाँ? धरती गोबर पे। उठा। अरे तो तोरे हाथे लगल उठाए के भर दा, हम दूसर काम कर ले। गेहूं नावल है, उठा ले हम गेहूं, ईंधन लकड़ी पहले रख ले। गोबर उठा ला। इनसे उठवा ला ना, अब हम गेहूं हाथ खा, हाथे में छुआ दे नहीं, माई बैठ के रोवत हन, गोबर ना उठावत है। अरे पुजावा जिन हो, उठा ला, गेहूं रखा के बाद सुखवन नावल है, ईंधन लकड़ी रखा के है। हम जाती गैस से चाय बना देते हैं। नहीं, चाय भाई ना बनी। बाप रे बाप। चारों टाइम पागल हो जा, उठा ले गोबरा बहिनी, उठा ले बहिनी। भर के बगोला बनावा ला, एक लोटा चोरा के ले ले ला, इतना, इतना हमने के छिड़का लाई। एकर रसोइया करे के खाली सरबस खा के निर्बस कर, खाली कर हड्डिया पे मांसे ना चढ़त सवतिया के। नहीं ते के बाहरे अब काम करवावा, एकर रसोइया में से हटावा, हम रसोइया कइ ली। बहिनी, उठा ले, उठा ले भैया, उठा ला। अरे महारानी, देख ले, देख ले, ई कलेश जिंदगी पालन होई, कई दिन खाली इन हम्मा खाली भूजत हन, सही बतावत ही, एकदम आत्मा हमार जर गल है इनसे। चूल्ही त कहिला एक बेला चूल्ही पे बनावल कर, एक बेला गैसे पे, त दुन्नो टाइम वही गैसे पे धौकत है, दुन्नो टाइम वही गैसे पे धौकत है। हाँ देख, हाँ देख, देख ओकर उठवाई, देख। इंग्लैंड से आइल, देख ले। देख, अच्छा, देख, देख, अरे बाप, अरे बाप, पूरा गोबर हमार तू नाश कुछ बोला, बोला ना करबू त का होई, उमन बड़ होतिया। ए बहिनी, ए बहिनी, ए बहिनी, ए बहिनी छिनरा। हाँ। एक हाथ से उठावा था। गोबर, दो हाथ से उठावत है। बहिनी, हाथे से गोबर उठावा, मान जिन करा। ये बोर दे के जितना ही तो पूरा तो हम बोरा। जा दी रे, खिया दे बाहर खलवा के। हम लोग उठाई जा, हम लोग उठाई। ए दीदी, हम जाती गोहूं उठावे। ते हमें दे दौरिया, हमें दे दौरिया, हमें दे। रुका, हम निहुरावत ही, निहुरावत ही हम। हाँ, खा ले, खा ले, खा ले रे, खा ले। ओ खिलात है ना, वहाँ चल जा, किसान हट जा, हट जा, चिकरे का दाल हट जा। हले का चाउर कई दे। हट जा। चिकरे का दाल हट जा, माई, हट जा। दीदी, उठाए ला। हट जा। हम जाती हो, इन अथुआ गोहूं तहु बहुत निकना हो। तहो बहुत निकला हऊ। हट जा, किसम से हट जा। हमहू चल जाई? हाँ, हट जा, हट जा। गेहूं छोड़। सब जने गोबर हाथ से खिया खिया गोबर मारब। सवत लोगन नहीं त जंगरे में आग लगल, धुआं फूटल भौजी लोगन के। आग लगल, हाँ। भकोसा खोए बढ़िया, लिट्टी बहुत बढ़िया लगला, गैसे पर के ना निक लगत। बहुत बढ़िया रोटी गैस था, चूल्हा पे बनाला, इहाँ बनाला। सवत लोगन जिंदगी नाश कइले हो तो लोगन हमार, हाँ? आइल हो जैसे लगता कि तोहन आइल हो इंग्लैंड से। यही जिंदगी भर देहात में गांड़ घस घस छिड़ मर गइलू। आज पुजावा ससुरे आए कि हम गोबर ना उठाए, हम दुआर ना बटोरे आई। भौजी लोगन इहे करतब रही ना, तो मुँहे जूठ न लगी हो, जूठ न लगी बाहर खलऊ लोगन।